दानी कुम्हार को पहचलिहैं न, कुम्हार को पहचलि सत्य नसइहैं। अब शेर किसै असहाय बनै, अति बूढ़ो बनै नहीं घास चबइहैं। दाढ़ व पंजा से मारि शिकारु, आहारु करै मृत जीवन खइहैं। अब दामो घटै केतनो तबहूँ, मूल हीरा न कीड़ा के मोलो। दामो घटै केतनो तबहूँ, मूल हीरा न कीड़ा के मोलो बिकइहैं। एक छंद और पढ़ रहा हूँ। एक समस्या है पीठ गधा की, गधा खजुरावे। इसकी पूर्ति मैंने की है कि काग सो काग फिरै जेहि ठौरनि, कोकिल कंठ कठोरो बतावे। काग सो काग फिरै जेहि ठौरनि, कोकिल कंठ कठोर बतावे। और अंधा से अंधा फिरै पथ पे, लबरा के ढिगै लबरा चलि आवे। तो कुकुर कुकुर का देखते, तब खीस निपोरी तुरंत विरावे। और ज्ञानी न ज्ञानी से चर्चा करै, और पीठी गधा के गधा खजुआवे। ज्ञानी न ज्ञानी से चर्चा करै, और पीठी गधा के गधा खजुआवे। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।